बतावा यार, हमने का आगे की जिंदगी कैसे कटी, बतावा? का कही जाए अब, बतावा? खजाना आखे बाबू छुपे ना, उहो नाहीं मिलल, इतना खोज गल। बतावा अब आगे की जिंदगी कैसे? बोलबा कुछ कि शांत रहबा खाली? बाऊ गए रहन वहाँ। कहाँ गए रहन? आटा दर्रे। आटा दर्रे? हाँ। कहाँ आटा दर्रे हो? अरे आटा दर्रे। आटा दर्रे? आटा दर्रे थोड़ी गल है। बाऊ गलन, वो पड़ोसी एक जने ना रहन ना, अच्छा। उनकर गलन खपड़ैला छावे। बे मर्दवा, कैसन कैसन बात कर? सही बताओ थी। लेबराना करे गलन मर्दवा। कहाँ देखला तू? अरे हम देखे हैं, बताइए, आज हमरे सपने में आया है। उधर देखले रहली है। अरे उधर नहीं मर्दवा, इधर? इधर। अच्छा, हाँ। ठीक है। ठीक। ठीक है, सपने में आज हमरे आल रहना है। देख भाई, आल रहना सपने में। हे देख, एक नई घड़ी खरीद लिया। अरे बप्पा रे। अरे भाई तू, ये लौका ले से? हाँ? लौका ले से? तब का? तो बतावा कै बजत होते? बता देते। रुका बतावा के। 3:30 बजे। ना, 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 देखले हो? समझत है कि ना? आन्हर हुए, चश्मा लगौले हुए। चापा में चिंगुरिया बा। हम आन्हर ना आई। हाँ। चश्मा लगैले तो आन्हर है। और का? तो बचपना से है, जब से पैदा भले ना, तब से तोहारी रोग हो गए तोहरे। हमें बाबू बतइबे नहीं कैलन। ले, चश्मा लगावत है तो बात करत है। तू सब बतावा का कहत हुआ? का कह, और तू बता, ई तू का टंगले हुआ हो? कहाँ रे? हमहू ले लीला ब्लूटूथ। अरे कहाँ रे भैया ले? ये देखा था ब्लूटूथ ले ले हम। अरे, ई तो लकड़ी है। लकड़ी? लकड़ी, लकड़ी। लकड़ी कहा था, लकड़ी, लेकिन एके ब्लूटूथ कही जाला का? ई तो लकड़ी मत नहीं राजू। के के पकड़बा? पकड़े के यार, तू हूँ यार। हमें पकड़ी सुना था। अरे भैया, माफ करा, लकड़ी ना हो, समझ ला तो है। हाँ, उधरिया का ससुरारी दिखाई बा अपने? हाँ? ससुरारी? इधरिया आया ने, इधरिया हन भाई। पहले बताओ, हमार तो बियाहवा नहीं भयल। वही से तो कहा थिला, जौन तू इतना उछड़त है। करवाओ पड़ी का तोरो? बियाह भयल तो है। सुना जाना थिले। अरे भाई, ऐसे काहे बोलत हुआ? अरे, हम देखे रहे तोके। समझत है ना, का कहा जात है ना? हाँ भैया, समझ गया। बतियावत रहला। और ई बतिया, उ कुल बतिया छोड़ा तनी। बतावा, ऐसे तोहके सुनाला? आय? के हमें? हाँ, तो वही कहा थिला। एकदम सुनाला। का होला ऐसे? अरे, का होला? अरे, हे कैसन लेडी मती निकलल हो बाहर है। का होला ऐसे? लेडी मती? तू काने में कोचा वाला। कहाँ रे लेडी मती? दिखा। ऐसे कोचा वाला? हाँ। दिखा रे लेडी मती, कहाँ? ले तहूँ कोच ले, ले। ले तहूँ कोच पे। सुना था? अरे, एमा कुछ बजा था। और ई कुल चला, ई तू हूँ समन के का बोल जाए, तो उसने अपने अपने मन ये खजनवा के बारे में कुछ। ऊ कुल बात छोड़ा, हमें छोटका के पता चलल तोहके? कहाँ गया ला ऊ? कहाँ? बिना केहू से पूछले चल गयल मेला देखा, आज हरिपुर का मेला रहल है। हाँ? हाँ। अरे यार, हमें तो लौकता ना, का बताई? तो पैसा वैसा देला है तू? नहीं भाई। तू हो पैसा वैसा देला ओके? ना, हम ना देला। ना देला ने? चला, ऊ कुल बात छोड़ा, अब का कही जाए? जाना जाना के बारे में कुछ पता वता लगा जाई। हाँ, लगा जाई यार। हमने कहा कि जिंदगी कैसे बीती? सही बात है, जब तक पता न लगाई तब तक आगे काम न बढ़ी। बाऊ तो चल गई। बाऊ तो चल, बतावा आगे की जिंदगी कैसे कटी हमने के? हम तो अन्हरे बाड़ी तो कैसे कौनो कमो त न कर पाई। कौनो उपाय बतइबा? कौनो उपाय बतइबा, खोजा हो जाए ए भाई, उपाय बतावा। बताई हम? कौनो उपाय बतावा, कौनो समस्या का हल कैसे होई, बतइबा कुछ? के के पकड़न जे? अरे यार, पकड़े के बात नहीं, समस्या का हल कैसे, मतलब कि इस खजाना कैसे खोजा जाए, जिंदगी कटी कैसे? अरे यार, हम देखे रहे एक जने के वहीं रहने। के के? एक जने पकड़े भी नहीं। अरे भाई। ए भाई, खजनवा के बारे में बता देता हो, खजनवा के बारे में। खजाना, मनी, मनी। अच्छे। हाँ। बाऊ जन धैले रहना। हाँ। वह वही कहाँ धैले रहना? बे, क्या? तोहार तो याददाश्त कमजोर होती है तोहार। लगा तो ढेर इंस्टाग्राम पे रील चलावत हन रात भर। ये तो सोता हाँ। अरे, ये हमार हाथ है। ये। देखा था? अरे, ई का पकड़त हुआ हमने? राती, राती भर इंस्टाग्राम पे रील देखी है। इंस्टाग्राम का होला रे? इंस्टाग्राम? हाँ। जैसे देखा, इंस्टा और ग्राम, ग्राम मतलब जैसे गाँव, इंस्टा का गाँव, ठीक? वही के जाला इंस्टाग्राम, वही के चला लेना पड़ा, रील फील आवाला ना। कितना ग्राम का होला? अरे भाई, ग्राम ना होला, ऐप होला, फोनवा में जौन चलावाला, देखा कैसे बात बनावत हन ओ। हमें का मालूम मर्दा कानी कै ग्राम का होला। हाँ, चला उ कुल तो तब बात बनाओ, चला उ कुल बात छोड़ा, अब कुछ सोचा खजाना वगैरह, खजाना वजाना के बारे में। देखा उ के आवत। आय? क्यों आवत? माल फेरिया वाला पटाई लिहल। अरे, का गावा चला? ई गाना नहीं गावे के। तब कैसे? हम बतावत। आवा चला। चला। मंगल भवन मंगलहारी, बाबा पटावई माल भारी। ये वाला गाना है, समझत है? अच्छा। चला चली, अरे गाँव में घूमल जा, मनोज, तो। कहाँ जाता बाबा? बाबा, कहाँ जा रहा है? का करी बच्चा? अरे घुमाओ जी, बढ़ाओ जी। बढ़ाओ हो जा। अरे, तू लोग तो भैंस के अरे, लंबा लंबा का ले लंबा लंबा ले ले हम। लंबा लंबा ले ले हम। का ले ले हनी? का ले ले लंबा लंबा? लौकी बाबा है ना, लौकी बाबा। अच्छा, लौकी बाबा। हाँ। अच्छा, और कहाँ घुमाओ, तू लोग खुद छोड़ा, फिर हमें कहाँ से छोड़ा हो ये? अरे, कहाँ बाबा घुमाओ जात है? भाई, ना बबरा। हटा, हमें ज्यादा मत, तू लोग परेशान मत कर। अरे, कहाँ ज्यादा नहीं, हटा, हम जाब गाँव में, हम जाब इधर, हमने यार, कहाँ गाँव हो? सुना पहले, हमने के रोजी रोटी है ना? अरे यार, जिंदगी कौन गुजारा गाँव, हमने के गाँव है, के यार हो। नहीं, हम जाब गाँव में, तू लोग जा, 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 जा। जा, तू लोग हटा, गाँव में मत जा, छोड़ा। जा। आ, चलो, आ, चल। बाबा आवत हन यार, उहे कुछ बात उत कही जाए बाबा से, कुछ समस्या का हल बताया जाए, उनसे कही जाए कि निकालें। हाँ, कहा? आवा तो चापब चिंगुरी। अरे राजू, बात करे दा बोला जाता, तू चिंगुरे चिंगुरे लगल, समझता नहीं बात के, तू बोला लगल। ए बाबा, इधरिया चली आवा, वो छोड़ा मने से बात मत आवा करा। बाबा, आवा। अरे यार, हाँ? तू हाथ नीचे कर पहले। आवा चिंगुराई बाबा, हाँ। और निगुराई। धीरे बोल सारे। अब सुन ली बबवा ना, तो खजाना न देवाई। अलख निरंजन। अलख निरंजन। बाबा, बाबा राम राम। बाबा राम राम। बाबा राम राम। पैर छुआ, पैर छुआ, पैर छुआ। ए, हाँ? इधर आन, इधर, पैर छुआ। भैया, बाबा राम। अरे, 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 ई के हो, ई के हो? हमार भाई हन बाबा, बुरा मत मनवान करे बात के। नहीं, ई का बाबा, हो? सुन ले। ए बाबा। खुशी रहो। हमार भाई हन। ई का ले ले हुआ हो? खुशी रहो, खुशी रहो। ई का हो? चलो बताओ का है? खुशी हो, लौकी बाबा। ओ हो, तो लौकी बाबा है तू सवान? हाँ। अच्छा, अच्छा। अरे, अरे, अरे। बड़ा मोट। का चीज रे बड़ा मोट? अरे रहत रे, ई बाबा का हो जाए दे, इनकर मोट रात बाबा का। अरे, अरे। बाबा। हमें का करत है रे? अरे, अरे बाबा। बाबा नहीं, बाबा हो। ए, चला। ए, अब शांत रहा, बात करत। बताओ बच्चा, समस्या क्या है? बाबा, समस्या ये है ना कि हमने का बाबूजी रहना ना। हाँ, हाँ। खजाना चुराए के भाग गई ना। हाँ, हाँ, बता ले, कुल आगे आगे बता ले, कुल। ले हन? हम ना बताई। चुरा के ए बाबा, बाबा हेकर बतिया सुन ला। अरे यार, ये के हो? के हो? भाई हन, भाई है, झेलक कैसन पड़ा भाई हन ये यार? हन। समझल करा। अबे तू इनके का जाना था? इधर देखा, ये आन्हर है, लौकत नहीं। हाँ, हाँ। बहिर है, देखा ब्लूटूथ खरीद ले, इनका देखा था? स्मार्ट वॉच खरीद ले हैं। का घड़ी? स्मार्ट वॉच 1500 के खरीद ले हैं। अब बाबा चुरा खाली पैसा उड़ा जा, और एक मिला हुआ है। हाँ। पता कहाँ का मेला देखे गया। अच्छा, मेला देखे? हाँ, का ए, अब शांत रह, तो सुन, बाबा के समस्या बताओ था, तब समस्या समाधान होई, तब हम बता भाई, जल्दी बताओ। हमने का बाबूजी ना खजाना छुपाए के मर गल हन। हाँ। ठीक। अरे भाई, उनके समझेता बाबा। ए, चला। इनके तो खुद ऐसे देख के डर लगा लगा हमने के। चला। ऐसे चेला रख लिया। हाँ। शांत रह। काहे? ये लौकी लेके चलल हन इतना बड़ा काम। हमार टाइम पूछा था। छिनार लवंडियाबाजी बहुत करल है। बहुत टाइट है। ऐसन मत लेके चला कहने के तो पिटवाऊ जाइयो, एकरे चलते पिटा हाँ यार, दू जगह पिटा लली हम। हाँ, ना? चड्डी फाड़ गेल हमार, दू जगह पिटा है, चड्डी फाड़ गेल हमार पूरा। तो हाँ, तो ऐसे उनके ऐसन लोग के मत लेके चलल कर। का करी, छिनार में झेलक पड़ना। चला, चला, बाबा कुल बतिया छोड़ा, हमार समस्या सुन ले। ये चला, तै शांत रहो। हमार बतिया सुन ले। हाँ, बताओ। ए भैया, तै शांत रहा, तै बाबा के बतिया सुना ले बता। ठीक। ठीक है ना? ना हुआ ना, खजाना छुपा के मर गल हन, ठीक? ए भाई, बतिया बतावा देबा कि नाही तू? चापा देबा? अच्छा बतावा, चापा। चापा दे, बाबा के चाप ली। तो हूँ यार, ऐसन बात करे ले। का कहा थे? चापा कैसन कहा थे? चापा के हम जा चले, हम ना चापा। नहीं, अरे नहीं बाबा, ऊ ना चापा वाले बात ना, ये सब काने से ना सुनतन नहीं। हाँ। यही से ना ऊ कौनो भी चीजिया के अब है लकड़ी के बकड़ी बना देते हैं। अच्छा, लकड़ी बकड़ी। हाँ, तो मतलब हाँ, बहिर है। हाँ, बहिर है ना, समझ गए ना? अब बात देखा यह है कि हमने को वो खजाना चाही जौन हमने के बाबूजी छुपा देले हन, वो बहुत खोजे कोशिश करे, एक बार गइलो रहे, हाँ, हाँ। ठीक? हाँ। लेकिन ना मिल पाए, हाँ। ठीक, बहुत कोशिश करे। लेकिन ई बाबा के अरे, वो बाबा नहीं कुछ करत हन। हम का करे यार? देखा था यार, कौन के बाबा है यार? तोरे घरे, तोरे घरे लगा था, चल, चाहिए चल, ये गाँव में पैसा वैसा। ये गाँव में, ये गाँव कुछ ना कर, हम जा चले घरे। ये गाँव में कुछ ना कर। पैसा वैसा ना चाहिए? ये चला। चाहिए, चाहिए। चाहिए ना? कमंडल ले, चल, चले। नहीं, बाबा, बाबा, रुका। बाबा, अब बाबा, बाबा, आवा, आवा, आराम कैला थोड़ा, मजाक, घामे में चलल हुआ, थोड़ा आराम, आराम कैला। हाँ, ठीक, आराम। आवा, आवा, बाबा। आवा, आवा, भिड़ाई। ए बाबा, एक काम करा, हाँ। आराम मत करा, तुसन आराम करा लाग ना लौकत है। ए, उठाओ उनके। तई हमने चल, बा मर्दवा। का हो? ठीक है, हाँ। ए भाई, का भाई? रात चल बच्ची। चल, चल। नहीं, नहीं, बाबा। चल, चल। बाबा, बाबा, वहाँ मत जा। बाबा, बाबा, बाबा। चल, अपने हम मंदिर जा, हम नहीं, मंदिर जो हमने के खजाना थोड़ा ध्यान लगा के बता दे कहाँ है, बस हमने चलन जाए भाई, हमने चल जाए। हाँ, ठीक है, बताओ समस्या। मारा कहा था? मारा क्या? हैं? के? ये है। के? नहीं बाबा, ऐसन बात ना, हमार भाई बहुत सीधा है, नहीं मारे वारे के बात कही ना सकते। आई देखा था ना? हाँ। मार के उलट दे। अरे, ऐसे उलट देबा? अब चाप देब ना, गड़िया में उलट जाए। हम तोके धइ के ऐसे चाप देब। ए, तो राजा, तो समझ यार, बात करे के बात ही पतंगड़ खाली बनावल है। चला। शांत रहा। चल। नहीं बाबा, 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 उ कुल बात छोड़ा। नहीं, चला। अरे, चला, पता नहीं चल बाबा, आयन का है यार? पता नहीं। अरे यार, ये के भाई? के है ये? का जानी कैसन आपन भाई है, हम भाई चला। हम जा, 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 दूसरे गाँव में दबाव नहीं, हम बहुत भिक्षा मांग ले। हाँ। ठीक है। हमारे गाँव, हमारे गाँव खजाना में चल जा। अरे चाहिए, चाहिए, चाहिए। नहीं, हमारे चल जा। देखा, शांत रहो। हमें सबसे ज्यादा चला गुरु, चला। चले? ए बाबा, हाँ। बाबा, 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 कुल बात छोड़ा। बाबा, बाबा, कुल बात छोड़ा। बाबा। ए, अब एकदम शांति से खड़ा रहते। शांति से खड़ा रहो। एक बार कैसे ना समझ में आवत हो? हाँ, बोला। जल्दी बोला। बाबा, अब हमने कोनो रास्ता बता देता है। रास्ता बता दे, ये रास्ता है। अरे, ई रास्ता नहीं बाबा। हाँ। खजाना वाला रास्ता बा। अच्छा, खजाना वाला रास्ता बता देता है। कुछ बता देता तो फिर हमने कहा कि जिंदगी संवर जात ना। हाँ, बता। बहुत परेशान है इलाज में। अच्छा, खजाना हो? हाँ। मतलब खजाना खोजवावे के हो? हाँ। अच्छा। तो ध्यान तो लगा, रुका, हम ध्यान लगा लेते हैं इसे। ध्यान लगा ले। ए, शांत रह एकदम, बाबा के ध्यान लगा दे। ए, अरे, वो उनकर काम हो, उनकर काम हो, शांत रह एकदम। गुरु, पानी फेंकत ह बार बार। फिर ओम नमः शिवाय। हाथ जोड़, हाथ जोड़। अरे हे आकाश भाई। हाँ? बच्चा, मिल गया खजाना। कहाँ पे है बाबा? इधर एक बगीचा है, इधर। अच्छा, हाँ, बहुत दूर तक बगीचा है। बगीचा तो हमने घर बगलिया का। हाँ, ये बगीचा के पीछे है, हाँ, एक मंदिर है, मस्जिद, हाँ। मंदिर है। अच्छा। वो मंदिर में ए गुरु। आसपास एक नल है। गुरु। अच्छा। ए गुरु। नल के बगल में गुरु। थोड़ा से गड्ढा है, वही गड्ढा में। गड्ढा में हो? बाबा, एक काम करता, ये सथवा चल। अरे यार। हाँ, मार दे। ये तो बाबा, ऐसन मंत्र फलस ना। हाँ। देखा, गाड़ी के मोबाइल है। हाँ भाई, जेब में रखा के तू यार, तू मोबाइल लेकर हमारा मोबाइल दुकान ले लिया। चल बच्चा, बाबा, एमे हमने एक सुन ला पहले, हाँ। हम का का लगी उपाय का हो। एक है, पहली बात तो हमके फरसा दे दे है। फरसा? फरसा। ये फरसा ध्यान ले, पहले सुन ले। फरसा लिखाओ, फरसा, फरसा। फरसा, फरसा खन्ने वाला। फरसा? हाँ। अरे यहाँ यार, फरसा यहाँ ना है। एक जायफल दे दे है। जायफल? हाँ। एक जायफल। ई का होला? जायफल। गोल गोल होला, हाँ? फिर आई गया। एक जायफल। जायफल? ठीक है? जायफल ना समझित बाबा का। चल हम बताई कुछ। हाँ, ठीक। और सुना, हाँ। पैसा कितना लगी? पैसा कितना लगी? चला बाबा, चापे। ए, रुका भाई, रुका, तई बता ले, तो समझ में बता दे। अरे, फरसा लिया दे। अरे, ये का हो रे? अरे, फरसा लिया दे। फरसा आ गया बाबा, लिस्ट बतावा। तू खाली सामानी के लिस्ट बतावा, सामान के। बाबा, चला, बाबा। भाग चल, चापे का थे, चला। ए, नहीं, नहीं, बाबा, बाबा। अरे यार, ई तो के हो, ई के हो? ये ना रहा। के हो ई? आन्हर है? आन्हर हो, ये बाबा। समझा दे, ना आँख लिया दे हम दोनों। हाँ? आँख सही कर दे। लिया देता तो तब मजा आ जात बाबा। हाँ, समझा दे क्या? हाँ, आँख ए, सही कर दे। शांत रह रे, एकदम। लौकिया ना वही अनहिया अखिया में फोड़ दे। चल, कवन सुना। हो फोड़त बाबा, रे? ए, शांत रह रे। कवन हो फोड़त है ये? कैले लड़ाई तो ए, नहीं, खजाना वजाना ना चाहिए। अखिया फोड़त हो हमार। फिर वह बात। गुरु। ए, हाँ? बच्चा, सुनो पहले। चलो हम जाते, हम जाते ले बा, हमके मारत। अरे चलवा, रुक, शांत रह। हट। ए, जइबे? चला। जइबे? ई जइबा मारब अब्बा। के, हमें मार का था? नहीं बाबा, वो आन्हर हमें मारा के बोल देला। वो एक एक कहत रहा, एक एक कहत रहा, एक एक कहत रहा। हमके मारबा? एक एक कहत रहा जी। हम जात ले। एक एक कहत रहा जी। हम जात ले। हाँ? एक एक, एक। नहीं बाबा, बाबा तू बता देता जल्दी। बता, बता। हाँ। और 1000, हाँ। 5100। 5100? 1500। 1500 तो खुदा 5100 होला। हाँ, उहे, 1500। हाँ, 1500। ए बाबा, अपने है ना, 15,000। 15,000। पहले बात सुना, हम बतावत ना। सुन ला, घबरा मत। का का लगी? 1500। 1500। ठीक है, इतना पैसा लगी। हाँ, एक जायफल, एक फरसा होई। समनियो नहीं जोड़ा देता नो बाबा, तू बतावा, तू बतावा। और हम बतावत ना। बतावा बाबा। एमन कहाँ है बस इतना सामान लगी। इतना सामान लगी? हाँ। बाबा जल्दी चला। फरसा लेकिन ध्यान से लेके चला। फरसा, फरसा ले ले बाबा। हाँ। बाबा फरसा ले ले। यही कहीं खाटब, मतलब खन्ना। ठीक, ठीक। ठीक। चला, हाँ, ले चला। ले आओ फरसा ले। चला सजने। चला, चला, चला। ले रहे हमने। हैं? हमें फरसा ले लो ना। हाँ? तू चला साथ साथ। चला। चला बाबा, बाबा, आगे, आगे। चला। बाबा। चल। चलो बच्चा, तब कितना दूर है बगीचा में? बस 10 मीटर है उधर। ठीक है, चलो।